और कहा अम्मा, केसके बना बा चोखवा बटिया, तोहरे मन के है? अरे हाँ बच्चा, जो नीक बनाई अहा तबो न मन कइ रहे। आ यही में तो तू दोपहर से जुटी बाटी हो। काव करी अम्मा, आज 4-5 रोज से तू कहत रहू दुलहिन बनाई दिया, बनाई दिया, मुला काव करी, टहली के भीरी से हरी फुर्सत नाहीं पाए। हम कहो जैसे फुर्सत हम पउबे गोहूँ से, वैसे हम सबसे पहिले बनउबे। हमार सास ननद इतने दिन से खवासी हैं हमरे हाथ से चोखा बाटी, हमार चोखा बाटी बखाना बा। यही नाते हम कहेन लाओ हम बने खवाए दी अपने बूढ़ा का। हैं, नहीं तो चली वली जइहैं फिन परदेसवा का, त कहाँ हुआँ मिले? उहै तौ भाभी, मुला हुए चाहे जवन, तोहरे हाथे के चोखा बाटी बहु नीक लागत, बहु नीक। जान लिया दुकानी पर के फेल बा, दुकानी पर के। बच्ची, अरे वाह रे बहिनी वाह, बखान दिहु जाना बहिनी, हम गंगा नहायन गंगा। अच्छा तो खूब जम के खाए लिया, हाँ, संकोचायु अंकोचायु ना, अब और लिहु तो और ले लिहु। अरे भाभी, तुहू खाए लिया, हाँ, बैठी मुँह न ताका। नाही बहिनी, पहिले तोहरे सबन खाए लिया, हाँ, पहिले सास ननद खाए लिए, तब फिर हमका खाए के चाही। जानी, जाना तू हमार शुरुए से आदत बा, बिना तुमका अम्मा खवाई हम कहियो खाएन नाही। इहे एक सहूर तो हमरे बड़ी जनिक नीके बाटे। अब वनहन दूनो आहे दुई ठी भुच्चड़िए जौन आई बाटी, वनहन दूनो तो पियल पियल बैठ जाती और नीक बनउबो ना करती। परसों दखिनाही बनाए रही दाल एकदम पनघोघो, दाल अलग रोत रहा, पानी अलग रोत रहा। तबे तो हम चिल्लाती रहन, लड़ती रहन हैं। मुला काव करी, चाहे जतना लड़ी, चाहे जतना बोली, दखिनाहू भतार काटी बा, अकड़ के खड़ी होई जात है लड़े। जब कहा कि एक्को बात तरा दियत हुए और नीक बनउबो ना करत, कहत ऐसे बनाऊ, खाए खुए खा, ना खाए खुए ना खा। हे दखिनाही, हे भत्ते खुसुक रे, हमहू का गवा बढ़ाई दे, हमहू का। अरे रुकी रहा ललका जीजी, रुकी रहा, हमरे तोहरे बुराई हुअत बा। हाँ, ये जवन मटकनो है भैंसिया ना, ये मटकनो जठानी बनी है भतार काटो, बड़ी मिठानी है बूढ़ा से नंदिया से, खूब बुराई करती है, कई लिया मटको, कई लिया, बताई तहार हम। अरे खुसुक भी तो हमहू के सुनाई दे काव कहती है। आवा, आवा ललका जीजी, आवा, तोही नगवा चली आवा। आई काव करबू अम्मा, जकरे जवन सहूर रहे उहे तो बने, जवन का बनवाई ना आवत होते, त का करे कि ये सब करबे करती। और जनती नहीं यहाँ, दखिनहा परत ही सबसे छोट, वनही के बनवे के परत है, तो रोज बनवत बनवत वो जात ही उबियाए, तो केहू कहती है ये ना, अब जवन रहत है आड़ा भौसा वैसे सौन के धई दिया थी। अरे नाही भौजी, आड़ा भौसा ना है, समनवा रहत तब्बो वनका देखे है। तेलवा डारत ही छौंक के करहिया मा, और तड़कवा नीक के भवो ना रहत भौजी, वैसे सब्जिया उठाए के उल्ट दिया थी। कहत ही वैसो न नीक बने, वैसो न नीक बने, और ना मसाला पाके, न तेल पाके, वैसे सब्जी उब्जी डाल के वैसे ढाँक दिया थी। कहत ही सब यही नकुना चापी चापी खइहैं। हैं, बतावा भौजी, ऐसे कहे के चाही, हैं? ससुरे के मनई का? रहै दिया बहिनी, जानियो, जानियो बहिनी हीरा, रहै दिया, कुछो न कहा बहिनी, तुहका 4 दिन का आई है बहिनी, 4 दिन रहे के बाद चली जाबू। हैं, होबू अपने घरे दुआरे से, चाहे बहिनी नीक बनवे, चाहे बेकार बनवे बहिनी, जान ला बहिनी, 4 दिन आई, अपन दिन काटे के बाद बहिनी, खाए पी ले, अपने घरे के जा, जानियो। हैं, ये सब जनी होई जइहैं फिर एक। उहै तो बच्ची अम्मा बतिया फुरे कहती है। तहा जौन खावे के मन कहा करे बच्ची ना, हमसे कह दिया कर, हम तो बनाई देबे। देखती है ललका जीजी, देखती है, के झका झुअर बुराई करती बाय मोटकी। मिठानी है, बताई तन के भतार काटो, काल्हे ना हम बनाए ना नून भर देहन दाली में ना, तो बताएन, और काल इतनी दाल डाल देबे, 5 किलो दाल इकट्ठे भदेली में डाल देबे, और चुर के होई जाए करसी एकदम गाढ़ है गाढ़। अब देखी तब ये सब जनी बैठी बैठी चापी चापी खात जइहैं। हैं, जवन कहती बाटी कि जवन है पन घोघो दाली रहत है, तो हम बताई थी बूढ़ा नीक के चूना लगाई थी, जब बूढ़ा जाए के लइके अइहैं ना, फिर से खरीद के ननकू बनी अखियाँ, जब इनका आँखी उज्जरी हुए, जवन हम 1 किलो दाल 2 महीना चलाई थी, वही के भलाई आए ललका जीजी, वही के भलाई आए हमका देती है। बतावा, बने बने पेलावत ही दोनों जन, हमरे आड़े अतनी अतनी बुराई। आही रे दैया, यस सासु नंद का धैलिए भगवती। उहै तौ रे ललकी, हमार तो कहियो कहियो मना कहत उठाए लिए एक दिन छला डंडा, अब मारत मारत, मारत मारत इनका दोनों जनी के ना, ससुइया नंदिया जेठनियन का, तीनों जनी का मार के हम तीनों के गोड़हरा कइ दी लाल। मुला काव करी रे, ससुरारी आए, कहे तो कह दी थी, मुला कइ नाय पाइत। का जीजी, उहे बतिये करी जात। नैहरे के भाई बापे के मुँह देखे के परत है, नाही तेन के सबके थुथुन पकड़ के कूच दी हम। चल चुप रहो रे दखिनाही, और सुना जाए और। हैं, ज्यादा बोला जाए तो मोटकी देखियो ले ही पछवे है अपने सब। अच्छा ई बतावा भौजी, यह चोखवा बटिया के रेसिपिया हमें बताए देतू, अब की जाई हमहू अपने ससुरे में बनाई। हाँ हाँ हीरा बच्ची, काहे ना बतउबे। गेहूं के आटा लइ लिया, बढ़िया खूब नीक के चाल लिया, चाल के चलनी से और अम्मा मोयन दइ दिया, जानी अटवा मा, रिफाइंड का या देसी घिउ का, आ ना तो रिफाइंड या सरसों के तेल के मोयन दइ दिया, अजवाइन डाल दिया, थोड़ी नून डाल दिया, खूब नीक के आटा मार के खूब नीक के गूथ के ओका धइ दिया आधा घंटा, बढ़िया से फूली जाए आटा। आ फूले के बाद मा हीरा बच्ची, उ आटा वैसे जौन है, छोड़ दिया, और जब बनवे क होए, जब ओका छुआ। हाँ, हाँ, हीरा, सीख लिया अपनी भौजी से। तहार ये बड़की भौजी बहु नीक नीक खाना बनवत, बहुत सुंदर सुंदर रेसिपी। हाँ जी भौजी, और उ कैसे बनवत हो? मने चोखवा कैसे बनवत हो? तोरे हथवा के चोखवा बहुत चोख लागत है। अरे जा बहिनी, हीरा गजब बात करती है, चोखवा में काव पढ़े के बा। आलू भाटा धइ दिया बहिनी, आगी में भूजी उठे। हाँ, खूब नीक के। अगर चूल्हा में बनवत यहाँ बहिनी, तो जान लिया बहिनी, चार चांद लागी जाए तोहरे चोखा बाटी में। हैं, अब गैस पे तो भाई चार चांद नाई लागी पौते, ओहमा बड़ी बुद्धि लगावे के परत है जानी बहिनी। और जनती नहीं अपने सब गाँव देश में रही तो चूल्हा कंडी मिलिन जात है बहिनी आसानी से, कौनो दिक्कत तो हुअत ही ना बहिनी मम्मा। नाही, नाही भौजी, चूल्हा उल्हा कंडी उंडी हमरे अफराद है, अफराद। हमरे चार ठो गाय बा, पाँच ठो भैंसी बा, बुढ़िया हमार बहु गोबर पाथत बहु, कंडी का हमरे तंचू कमी ना है ना। हाँ बहिनी, तो कवन दिक्कत है? हाँ, मने तीन चार अहरा लगाए दिया, खूब नीक के धम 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 बरे लागे। लेकिन हे बहिनी, ऐसो न बार दियो घर दुआर भरी जाए बहिनी। हाँ, नहीं तो ओके कुल के ध्यान दिहु बहिनी, चोखा बाटी खाए खातिर आगिन लागी जाए घरे में। बहिनी, आलू भाटा नीक के भूज लिया, ओका खूब नीक के बहिनी छील लिया, ओके छिलका सब उतार के बहिनी, अठू साफ थरिया में धइ लिया बहिनी। ओकरे बाद में बहिनी सरसों के तेल डाल लिया, कम से कम बहिनी एक पसर तेल, आ स्वाद अनुसार बहिनी नमक, आ छोट छोट प्याज कतर लिया बहिनी, कच्चा लहसुन कतर लिया बहिनी, हरी मिर्ची कतर लिया, हरा धनिया बहिनी कतर लिया, सब बहिनी कत्तर कुत्तर के बहिनी, आ चोखा बहिनी आपन खूब नीक के हाथे से बहिनी मैस कई डारा। आ मैस करे के बाद में बहिनी, आ बाटी आपन काव करा बहिनी ना, बाटी के मन कहे अंदर के भरावन तैयार कइ लिया। चना भुजाए रहा बहिनी, चना बहिनी सिली पे पीस डारा ना बहिनी, अब तो मिक्सर रहत है सबके, वहमा बहिनी पीस लिए, पीस के बहिनी वहू खटाई के मसाला वसाला नून वून मिलाए लिए, आ कच्चा लहसुन वहसुन प्याज उआज का सब बहिनी कूट पीस के डाल दिए, जाना बहिनी भरावन तैयार। बहिनी बतावत है, मने जान ला मुँह से पानी गिरत है, अब्बे मन कहत है दोनों वाला उठा के फट से खाए ली। हाँ भौजी, तो उहे भरौनवा भर लिए मने कटोरिया सस बनाए के अटवा के लोइया, उहे भर के तकिया में भूज डारे हैं, ऐसन तो। हाँ, हाँ बहिनी, ऐसन तो वही बनावत देखियो ना है जैसे, ऐसे बहिनी बनाए बनाए बाटी बढ़िया भूज लियो, बढ़िया देसी घिउ रखे रहा बहिनी, बाटी के कुल राखी अच्छे से बहिनी झरिहाए के। और जेका बहिनी मने घिउ न रोक हुए बहिनी, ना जेका डॉक्टर रोके हुए घिउ न खा, तो बहिनी वैसे ना अपन खाए ले। आ ना बहिनी घी में बोरी बोरी बाटी और चोखा बहिनी, आहा बहिनी, पूछा न बहिनी, है जान ले बहिनी, आहा, बहुत मुँह में पानी आवत बा। चला भौजी, फिर खाए लिया, इतना पानी आवत बा। हाँ, इतना बढ़िया रेसिपी बतायू, ओकरी ताईं बहुत बहुत तुम्हें धन्यवाद। चला बहिनी, कम से कम धन्यवाद तो बोलियो। देखतिया ललका जिज्जी, देखतिया, ये मटका भतार काटो रेसिपी वाली बनी गई, बड़ी रेसिपी बतावती हैं। उहे हाल बा, आवे न जाए लाला, हमरा नाम लिखाए दिया। कानी कहिया का ये बनवैया हुए खाना। हैं, नहीं तो जब से हम उतरन तब से हम बनवत ही आज 20 साल से। खेते खेते काटत निरावत ही है, कानी कानी खाना बनवत इनके हाथ में स्वाद बा। हैं, उहे हाल बा, का कहे गंगू तियली।